या भौजी, यतना सारा खाना बनावे जात हियो, कोई आवत है? हाँ, हाँ बहिनी, अरे हमरे बहिन आवत ही, हमसे बड़ी हई, तो मैं कहिन रहा कि दीदी बढ़िया बढ़िया तनी खाना बनायो, हमरे बहुत तेज भूख लागे है, तो यही के नाता इतना सारा बढ़िया बढ़िया सामान बनावे जाइत हन। अगर खाए के होई तो नाई है, अब्बे तुहू चली आयो, एक कवर खाई लिहो, ज्यादा नाई पइबो बहिनी। अच्छा भौजी, यतना सामान मंगावे खातिर तू पैसा कहाँ पायु है? हैं? बनवारी भैया दिहिन है? अरे नाही बहिनी, गएन रहा नैहरवा, तब भैया हमरे 5000 रुपया दिहिन रहा, कहिन रहा कि लिया बहिनी रखे रहे, आपन कौनो काम लाग जाई तो खर्च लगाए दिहो। तो उहे बचाई के रखे रहन, और तोहार बनवारी भैया यक्कहु किच्ची नाई दिहिन रहा हमें। जतना कमाइन मोटर चलाई के, उतना घर में लगाइन। हे भौजी, लेकिन तोहार पकवनवा तो बहुत बढ़िया महकत है। ई ना हुए कहूँ तोहार बूढ़ा आई के अब गरियावे लागे तुहैं। हे बहिनी हे, तू जाओ अपने घरे हमार बच्चा, जाओ, नहीं तो अब्बे बूढ़ा हमरे पहुँचिहैं तो गरियावे लगिहैं। हे भौजी, तू सहिए कहत हिउ, हम जाइत हन अपने घरे, लेकिन यह है कि खनवा तोहार होइ जाई तो तनी हम्मे बलाई दिहो, यक कवर हमहू खाई लियबै। अरे बाप रे बाप, ये इतना सामान तू मंगायो कहाँ से है हो? हैं? तुहे इतना पैसा के दिहिस है? कहाँ पाई गयू है? का बेचियो है हो? हैं? का बेचियो है? लहिया बेचियो है कि गोहुआ बेचियो है? के कहिस है इतना सामान मंगावे खातिर? हैं? कहाँ पायु है पैसा? हे जिज्जी हे, हे सुनो, ज्यादा बोलो ना, समझियो कि नाई? अम्मा हमरे दिहिन रहा पैसवा। और कहाँ पायन है पैसा? तोहरे देख के छटपटी नधी जात है। बाप रे बाप, जैसे आपन नाती आवत है, तैसे बरहा बिंजन बनावे के तैयार होइ जात ही। कवन जीजा आवत है रे? कवन जीजा आवत है तोरे भतार काटी? के कहिस रहा इतना सामान मंगावे खातिर तोका? या मोटकनी, मोटकी भैंसिया भतार काटी, जब तोर के आवाज जात है तो हम तो नाई पूछे जाइत हन कि काहे इतना बढ़िया बढ़िया सामान बनाए के खियावत ही, काहे मंगावत ही, और हमार जब आवत हन तब काहे तोका दुख होत रे भतार काटी मोटकी? या तो घुघटारी, भतार काटी के देखो, मने एक जबान कहन नाई है, वही खातिर के लटर लटर गरियावत ही, जैसे जान पथे एकरे जबानिया में गुह घुरा है भतार काटी के। काव भवा हो बड़की भौजी, काहे इतना हल्ला गोहार मचायु है? आई गयो, आई गयो बनवारी भैया, सुन लियो अपने मेहरारू कारनामा, सुन लियो। काव भवा, आखिर काव कहिस है हमार मेहरारुआ तुहैं? सुखे भैया, हम तो कपड़ा धोए के घाटे पर की आयन है और पूछेन है कि इतना सामान का करे खातिर मंगायु है, यही खातिर तोहार मेहरारू लटर लटर गरियावत ही, जैसे जान पथे कि ओकरे जबानी में लगाम नाई है, कि ओकरे जबानी में लगाम हुए। तो आखिर काहे इतना मन पे मूड़ चढ़ाया हो अपने मेहरारू के, डांट नाई पावत हो? या भौजी, आखिर मने हम काव डांटे जाई? ओकर बहिन बहनोई आवत हैं, तो अपने पैसा के मंगाइस ही, बनावे जात ही, खियाई सबका, तो हम काव ओका डांटे जाई? अच्छा, तो तू ही मूड़े पे चढ़ाया हो? अरे नाही भौजी, मूड़े पे नाई चढ़ायन है, लेकिन वो हमसे पैसा मांगत रही है, तो जितना हम मोटर चलाए रहन, उतना कुल घर में खर्चा कइ दिहन। अब ओकर बहिन आवत ही, तो बताओ कहाँ से सामान मंगाई के खियाई दी? जब घर में कुछू नाई है, सागो सब्जी नाई है, दलियो चाउर नाई है, तो कहाँ से उ खियाई? तो ओकर माई दादा दिहे रहे पैसा, तो वो अपन मंगाइस है खियावे खरती। ठीक है, तब तुम्हें मेहरारू वाली करे खाए, तो मेहरारू वाली करो। अब्बे आई जात हैं निरहू, तो वनहू से कहि देइत हन कि सुखे भैया ऐसे कहत हैं, तो ऐसे बढ़िया नाई है, आधो आध बांट दिए। जवन तोहरे मेहरारू के माई दादा दी हैं, तवन हम तोहरे खायो, और जवन हमार माई दादा दी हैं, जवन हमहू और निरहू खाबे। हे भौजी, हम काव कही अब, जवन तुहैं अच्छा लागे वहै करो। अरे दीदी, आई गयू है, बैठो, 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 पानी वानी लेके आई थनी। या कलुआ, कलुआ रे, अरे देख तोर मौसी आई गईन ही। अरे बाबू कल्लू, खड़ा होइके मुँहा ना ताको, ले आओ खटियावा बिछाए दियो, बैठे, लाओ पानी वानी दे दियो, पी लिए। नमस्ते बेटा, नमस्ते। और बताओ, क्या हाल चाल है? ठीक है मौसी, आपन बताओ। मेरा भी ठीक है बेटा। हे मौसी, तब खाना तू खाए के आई हो कि हमरे घरे खाबो खाना? हमार मम्मी बनावत ही नीक नीक खाना। अरे बेटा, तुम्हारी मम्मी आज मेरी दावत ली हैं, आज तुम्हारे घर खाना खाएंगे, ठीक है? कल मेरे घर चलना और सब लोग मेरे घर पे खाना खाना। या मम्मी, आज ये हमरे ही घर खाना खइहैं, तो हमरे घर केतना दाल चाउर, कुल तेल मसाला खतम होइ जाई। कुछ लइके अइबा नहीं कीन है कि कुछ लइके आई हुए। अरे चुपान रहो रे कलुआ करठवा दहिजरी पूत, तोरे केतना आवत है, तोका भगवती माई नाई लूट के लइके जात ही। मने मौसी तुअर हुए और तोका ऐसे ही कहे के चाही, हैं? कि आज खाना यहीं खाबा। हे मम्मी, तब ना ऐसे कहे के चाही? नाई कहे के चाही बच्चा, ई सभे मेहमान हुए, मौसी भई, मौसा भई, बुआ फुफ्फा भई, तो इन्हें बच्चन का कुछो नाई कहे के चाही। कहूँ ये सभे ज्यादा दिन रुकिहैं? आवत हैं, अपन रात बिहान रहत हैं, सुबेरे चला जात हैं। तो कहूँ भला अपने घर से चाउर दाल बान्ह के लइहैं? तू जाबो अपने मौसी खिया, तो चाउर दाल बान्ह के लइ जाबो। जाओ खटियावा ले आवो, ओकरे बाद में बिछाई दियो, मौसी सूतैं। हाँ, हाँ, जाइत हन मम्मी, ठीक है, जाइत हन, जाइत हन। जा बेटा, दियर ना करो, काहे तू दियर करे लागत हो? जहाँ रहत हो वहीं ठियल मठियला करत हो। दीदी हो, ओ दीदी, दीदी। क्या है बहनी, क्यों इतना बला रही हो? इतना तेज से नींद आ रहा है, कम से कम सो लेने दो। उठो, खाना होइगा है, खाई लो तब सूतो दीदी। कहाँ कहीं कहूँ जाए के है घूमे, सुतही बैठे के तो है। ओफो, अरे भैया, क्यों इतना तंग किए हो? सोने दो थोड़ा ना। या मम्मी, हम ना जाबे पानी वानी लावे। दुकनिया पे कोनो बिस्कुट नहीं मिलत है कि कोनो बिस्कुट मिल जाए। हे मम्मी, कहा तो। हे मम्मी, हे, एक ठो आइडिया बताई। कवन आइडिया रे कलुआ, कवन आइडिया? बताओ तो, बताओ तो तनी, बताओ तनी जल्दी से, दियर ना कर, बताओ। हे मम्मी, ला मौसी के नून पानी दे दिया जाए। पी लिए तब, जब नून पाई जाइए तो हमरे घर कब्बो नहीं अइहैं भात खाए, नहीं तो हमार चौरा कुल खतम होइ जाई। या दहिजरी पुतवा करठवा, तोका भगवती माई नाई लूट के लइके जात ही। हो देखो, हमरे बहिनिया कैसे ही कहत है दादा, और एकर फुफुइया आइ जात ही, तब जात है वहाँ से छेना रसगुल्ला खरीद के लइके आवत है कि जाई खरीद ले, हमार बुआ आई ही। दहिजरू पुतऊ नहीं तो भाग जाने, तब तुहे चैलवे से मारब, बरतई चैलवे से मारब, तोरे देहिया भरे में छप जाई, इतना तू जान जायो। अरे कलुआ क मौसी, कलुआ क मौसी हो, उठाओ चलो भतवा खावा जाई हो, होई गवा है भतवा। अरे जीजा, हमें अभी भूख नहीं है, आप जाके खा लो, अभी मेरी नींद पूरी हो जाएगी तो हम खाना खा लेंगे। अरे कलुआ, तोर मौसी कब आइन है रे? पानी वानी दिहे रहे पिए खातिर कि नाई दिहे रहे? ई का रे ससुर नहीं ते, हम पूछे लागेन कि पानी वानी दिहे रहे पिए खातिर कि नाई दिहे रहे, तब ते रोवत काहे हसे? ए बप्पा, पूरा दुकानी भर घूमे, बिस्कुट नाई मिला। अम्मा कहनी जा बिस्कुट ले आओ, बिस्कुट नाई मिला तो हम कहन कि नाई है, ला मौसी के नून पानी दे दी। अपने घर से चाउर वाउर नाई लेके आई, हमरे घरे रही है 10 दिन टिकान डाल के खाई है, तो हमरे घर के चाउर दाल खतम नाई हो जाए? और जब नून पानी दे देबे, तब वो हमरे घरे नाई रुकी है ज्यादा दिन, जल्दी से चली नाई गई है, यही खातिर मम्मी हमें गरियावत रही। अच्छा चुपा, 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 हम पूछित हन कि काहे गरियावत रही। पूछा, पूछा पप्पा, पूछा, डराई गया तू अम्मा से। या दखिनहा, ई बतावो, ऊ बिस्कुट आने गवा, बिस्कुट नाई पाइस है, ओकरे बाद में कहिस है तुमसे कि नून पानी दे दियो पिए खातिर, तो तू कलुआ के गरियायु है? हाँ, गरियायन है हो निरहू, गरियायन है। वका दहिजरी पूते के कौनो काम कहि दिया करे खातिर, एका भगवती माई लूट के लइके जाए, तब आधे रस्तवे में अरहज जात है। कौनो सामान नाई लइके आई ठिकाने से कि कौनो सामान लाई के दे दिए। एक तय हस कि दिन के दिन बैठ के यहर मजा मारत है, वहर मजा मारत है, चाहे घरे केहू आवे और चाहे केहू जाए, तोसे मतलब नाई रहत है। अरे बप्पा, चुपाई जाओ, अम्मा के मूड़ गरम है, नहीं तो अब्बा चैला तोहरे ऊपर गिर जाई। हाँ रे कलुआ, तै सही कहत है। चल यहाँ से भाग चला जाए हमरे, खाना जाए भाड़ में। अरे पप्पा, अम्मा हमरे गोस वोस मंगवाए ही, इतना कुल लड्डू मंगवाए ही, तो कम से कम तीन ठो लड्डू ये चुराई खाई लिया जाए, ये अलावा बैठा जाए। अबे ससुर नहीं तै, जो कहूँ बैठ जावा जाई और जान पाइस कि यक्को सामान चोरी भवा है, तो बरतई चैलवा से मारी, जवन मेर के तोर महतारी ही। तो यसे बढ़िया है, हमरन का भगबवे ठीक है। हाँ, हाँ, बप्पा, तू सही कहा तो। चलो, यहाँ से भाग चला जाए। दीदी हो, वो दीदी, उठबो खनवा खाए खरती, का कचुआई दी है आई के 2 दिन में? ओहो, अरे दखिनहा, क्यों इतना परेशान हो रही है तू? खा ले, खा के तू सो, आराम कर। जाई थन, खाए पी ली थन, धई उठाई के सूती थन, अपन जब मन कही जब निकार के तू खाए लिहउ।